नया नया डराई। अरे गुरुजी, बड़ा अनर्थ होइगा, बहुत बुरा होइगा। का होइगा? पूछो ना, बहुत अनर्थ होइगा। का होइगा? अरे होइगा तो होइगा। अरे बताओ तो। जौन का रहा है वो। का? याद करो। कौन चीज? जब तुमरे याद ना है तो राय सुनो। का? गुरुजी, ये फंस गया सीएम। आलम बहुत खराब है। का होइगा? दुनिया अपने चक्कर में है। काहे खातिर? कोई अपन साथी ना है। हाँ। बहुत बुरा भा। हाँ, तो बताइयो तो। ना कहे वाले हैं। हाँ, तो बताओ तो। ना बतावे वाले हैं, ना सुनावे वाले हैं, ना दिखावे वाले हैं। तो कितना का होई? अब जस होए तुम अपने शक्ति से देखो। क्या? हाँ, बहुत बुरा होइगा। जौन अपन घोड़ा रहा है ना वो, हाँ, हाँ। उ सार प्रधान जोरे अंडा देता है। प्रधान जोरे अंडा देता है? हाँ। अच्छा, हम खवाई पियाई से हम पंच, और अंडा देते प्रधान के नहीं वहाँ? अरे हाँ गुरुजी। अच्छा, अच्छा, सब चीज छोड़ो, भीख मांग लेके आओ तो खावा जाए। अरे गुरुजी, हाँ? गाँव में बहुत दूर है, हम सब रही थे जंगल में, तो पैदल भीख मांगे जाए। तो मोटरसाइकिल मंगाई ली थे, अब जाओ, छोड़ के चली गई। ओ, जा। प्रधान के अंडा घोड़ा दिहिस। अच्छा, घोड़ा के अंडा प्रधान के दिहिस, नहीं, नहीं, प्रधान अंडा घोड़ा के दिहिस। गलत होइगा। क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात है, ये बात है। घोड़ा अंडा ही ना देत है यार, कैसे ज्ञानी गुरुजी हैं। मैं बताई गई, रुको। गुरुजी, हाँ? ये बताओ, घोड़ा अंडा ना देता है? ए, तो बस क्या हमारे सब भंग कर दे रहे? ये घोड़ा अंडा कब चलो भाई।